संकट मोचन कृपा निधान, जय श्री राम जय हनुमान। संकट मोचन कृपा निधान, जय श्री राम जय हनुमान। संकट मोचन कृपा निधान। एक मुनि देह दसारथ, बुलाय सो बसु ताय। बिना बरदन निधि कराय, श्वेत पद्मासना या ब्रह्मा च शंकरी, सा मां पातु सरस्वती भगवती। निषेचन करो। ओम श्री परमात्मने, ओम श्री परम। जय हिंद, जय भारत। आप सबका स्वागत है। मैं राम ऋषि आपसे निवेदन करता हूँ, चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। सत्य के साथ, सनातन के साथ, धर्म के साथ, विचार के साथ, बुद्धि के साथ, विश्वास के साथ, परंपरा के साथ, विरासत के साथ, अपनों के साथ, राष्ट्र के साथ, दुनिया के साथ, समुद्र के साथ, जल के साथ, वायु के साथ, अग्नि के साथ, आसमान के साथ, सूर्य के साथ, चंद्रमा के साथ, पर्यावरण के साथ, मानवता के साथ, दानवता को नष्ट करने वाले के साथ, संस्कृति के साथ, सभ्यता के साथ, संस्कार के साथ, पूर्वजों के साथ, आने वाले कल के साथ हम लोग खड़े थे, खड़े हैं और खड़े रहेंगे। हम रहें या ना रहें, राष्ट्र रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, सत्य रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, सनातन रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, धर्म रहनी चाहिए। धर्म एक था, एक है और एक ही रहेगा। धर्म कभी दूसरा हो ही नहीं सकता। जो ही इस पृथ्वी पे, संपूर्ण धरा पे जो भी सत्य है, वही सनातन है। जो सनातन है, वही धर्म है। शुरू करते हैं आज हम लोग श्री रामचरितमानस के बालकांड की दोहा अवधी भाषा में पाठ के रूप में 95 को, 195 को पूर्ण करेंगे। शुरू करते हैं। गृह गृह बाज बधाव सुभा, प्रगटे सुषमा कंद। हरष पंत सब जहुँ तहुँ, नगर नारी नर बिंद। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। केकई सुता सुमित्रा दोउ, सुंदर सुत जनमत भय ओउ। वह सुख संपत्ति समय समाजा, कहि न सकहि सारद अहि राजा। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। अवधपुरी सोई एहि भांति, प्रभुहि मिलन आए जनु राति। देखि भानु जनु मन सकुचानी, तदपि बनि संध्या अनुमानी। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। अगर धूप बहु जनु अधि आरी, उरहि अबीर मनहु अरु नारी। मंदिर मणि समूह जनु तारा, नृप गृह कलश सु इंदु उदारा। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। भवन भेद धुनि अति मृदु बानी, जनु खग मुखर समय जनु सानी। कौतुक देखि पतंग बुलाना, एक बाँस तहु जात न जाना। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। मास दिवस कर दिवस भा, मरम न जानहि कोई। रथ समेत रवि थाकहु, निशा कवन विधि होई। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। यह रहस्य काहु नहीं जाना, दिन मनि चलहि करत गुण गाना। देख महोत्सव सुर मुनि नागा, चले भवन बरनत निज भागा। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। इस प्रकार से हम लोग का ये दोहा 195 अवधी भाषा में पूर्ण हुआ। पाठ के रूप में आप सबको शत शत नमन। जय श्री हरि, जय श्री हरि, नारायण शिव हरि।